बोला बोला शंकर भगवान की जय। देखत हऊ ललका जिज्जी, केतना बढ़िया लागत बा हियाँ आई के ना। हाँ रे दखिनाही, नीक तो लगबे करत मंदिर वंदिर मा है। आज बड़े दिन के बाद शिव चर्चा में आवा गा है कि नाय? हाँ ललका जिज्जी, और जल्दी के शिव चर्चा नाहीं करावत, तो कहाँ जावा जाए? बोला ये ललका जिज्जी, हमका लागत बड़की जिज्जी ना आया है का? हाँ बहिनी, देखात तो नाहीं बड़की जिज्जी। बड़की जिज्जी के नाय बलाए हैं का बहिनी? पता नाय ललका जिज्जी, के पूछे। कहो उतरा बहिनी, बड़की जिज्जी के नाय बलाए हो का? अरे दुलहिनिया, मोटकी के तो बलउबे नाय के, तो भजनवा कीर्तनवा के करे? आग लागे जाए अम्मा, हम का बताई, हमरे दिमागवे से उतर गए बड़की जिज्जी का। और पूरे गउँवा भरन तो हम सबका बलाएन, मुला भुलाई गएन बड़की जिज्जी का। हमरे बड़ा अफसोस होता है, का करबे करिए बहिनी, का करबू का? जाए के गोहराई के लावा बड़की जिज्जी का। अब बहिनी उहे रहा था तबे बढ़िया गीत गौनई हुआ था, और रहबे न करे तो मजे न आए तंचो शिव चर्चा में। हाँ, बतिया तो खैर सही कहत हो बूढ़ा, बिना बड़की जिज्जी का मजा तो ना आवत। रुका, कौनो गेदहरन का भेजी थे। गेदहरन हियाँ केउ नाय देखात है। हे दखिना बहिनी, जातू तू ही ना बड़की जिज्जी का बलाई लउतू। अरे उतरहा बहिनी, हम ना जाबे वाबे। अबे हमहू का चार गारी देइहैं और तुहू का चार गारी देइहैं। मार न दिए तो कौनो ताजुक नाई ना। अब बहिनी का करबे करी, एक तो अकेला परान, अब भिन्नही से बहिनी दौड़त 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 जीव लाग गए हमार, तब जाए के कुल इंतजाम होए पावा भोलेनाथ के। यही दौड़ा भागी बहिनी हम भुलाइन गए बड़की जिज्जी का। अब का करबे करी, कौनो गेदहरनो तो नाई देखात है कि कह दे जाए बलाए लावे बड़की जिज्जी का। अरे तो दुलहिन जेका जेका बलावत रहा तो मनई भिन्नही अपन न्योता दे दियत है कि हाँ बहिनी, फला टाइम हमरे किहाँ फला चीज बाटे, चली आए। तोरे संगे आए बारात तो समधिनिया के लाग दगा उहे हाल करे हऊ। तो मोटकी गुस्साए तो हइये सुनि के, चाहे जे हुए तो सबे गुस्साए। आ तू ना गुस्साबू बहिनी, हियाँ सब मेहरारू तोहरे इकट्ठा होई गई, पूजा पाठ के कुल इंतजाम होई गबा। अब अबही उनका बलाए ना हऊ, बेचारा कैसे आवे? अब बहिनी कुल तो कुले बा, मुला हमरे भजनवा कीर्तनवा के करे? हाँ बहिनी, भजन मंडली बलाए रहे न, जौन शिव चर्चा करा थी पंडिताइन मंदिरिया पर के। मुला बहिनी वो दूसरे खिया गए हैं, उनका फुर्सतिये नाय रहा। कहीं 7 बजे आओ, हम कहें बहिनी जब 7 बजे अइहैं तो के मेहरारू तब तक बैठा रही हमरे खिया। अब बहिनी हम थोड़ा 7 बजे ले भूखी पियासी बैठी पाउब यही से? यही के चक्कर में बहिनी हम कहें कि अपने गाँव के मेहरारू का बटुअल लेबे, और जौन है बहिनी अपने भजन कीर्तन कर लेबे, भोलेनाथ के महिमा गाय लेबे बहिनी, और का करे के बा। बहुत दिन से बहिनी सोचत रहे शिव चर्चा करावे का। गाँव भर के मेहरारू बहिनी नवरात में बहिनी भदराई गए रही, जैसे आम महुआ भदराए बहिनी वैसे भदरान रही सब। सब नवरात में बहिनी हियाँ मनई दुर्गा माई के जौन है प्रचार करत, भजन कीर्तन करत है, जगराता करत है, तो हमरे गाँव के मेहरारू बहिनी शिव चर्चा करावती रही। हम कहें बहिनी चला हम सवने में कराउब शिव चर्चा। हाँ, जब शिव जी के बढ़िया दिन रहे भोलेनाथ के, तब्बे हम शिव चर्चा कराउब। वैसे थोड़ा कि माता रानी के दिन हुए तो शिव चर्चा करावे लागी। बना दा हमर बिगड़ी भोले बाबा, बना दा हमर बिगड़ी ए भोले बाबा, बना दा हमर बिगड़ी ए भोले बाबा। ओ भोले बाबा मेरे, ओ भोले बाबा, ओ भोले बाबा मेरे, ओ भोले बाबा, बना दो हमर बिगड़ी, ओ भोले बाबा। मैं आऊं तेरी नगरी, ओ भोले बाबा, मैं आऊं तेरी नगरी, ओ भोले बाबा। बाग बगीचे से फूल ले आऊं, बाग बगीचे से फूल ले आऊं, सजाऊं तेरी नगरी, ओ भोले बाबा, सजाऊं तेरी नगरी, ओ भोले बाबा। कैसे हो बड़की जिज्जी? अबहीं तक तू बहिनी बहारते बटोरती हऊ? अब बहिनी तब काउ करी? गए सरिया अरिया काट के गोबर ओबर फेंक के आवत हई। भैंसी के बहिनी सानी पानी केहन, बर्तन माजन, चौका लगाएन, तो हम कहें दुअरवा बहार बटोर लेई, चिक्कन होई जाए, का जनी के आवे, का जनी के जाए बहिनी। अरे ई ना बड़की जिज्जी, का बताओ बहिनी, हम तो जानी बड़की जिज्जी तू चली गई होबू शिव चर्चवा मा। का कहत हियौ चटकीला बहिनी, शिव चर्चा? हाँ बड़की जिज्जी, शिव चर्चा होत बा अपने गउँवा मा। केकरे घरे होत बा बहिनी? अरे बड़की जिज्जी, उतरहा के घरे। अरे जिज्जी, ललकी दखिनाही का हम देखे ना जात, तो हम जानी तुहूँ सथवा होबू। हम कही बहिनी सब चला गए, हमहिन पिछड़ी गएन। हम कैसे जाब बहिनी? हम हियाँ जाके पहुँच जा पूँछ हिलावत। अरे जीजी, तू का नाय बलाई है का? नहीं बहिनी, पूरे गाँव टोला के बलाई, मुला भतार काटा हमका नाय बलाई शिव चर्चा में। जाती ना तो हम शिव चर्चा में जाए बिना मरी है। हमरे घरे खुदे भोलेनाथ हैं। अब्बा बहिनी, हम जब बरुआरी न करी तो हमरे घर से फुर्सत ना मिलत हमका निकरे ताई। हम खुदे अपने घरे मंदिर में 1 घंटा बैठ के पूजा कर लेइत है, नहीं उ चर्चा ना शिव चर्चा। हाँ, जाए करती ना, बड़ी घमंडिन के उ बनी है। अरे हे जीजी, रिसिया ना, चला चली चला, पूजा पाठ में बलावे के ना अगोरे के चाही। हाँ, न तो बलावे तब्बो चला जाए के चाही भगवान के नाव पे। भगवान न भगवती, बिना बलाए मोटका जीजी केहू किहाँ बहिनी जाए वाली ना है, चाहे केहू के नौबत बाजे, जानू कि नाय? तो किहाँ गए कौन हमका भतार काटो हुमियानी दे रही है, चाहे करावे अपन शिव चर्चा। जात है हम नहाए धोए के पूजा पाठ करे बहिनी, हमरे फुर्सत नाई है। बतावा बहिनी, ललकी दखिनाही भतार काटिन के, जू जू आतर बहिनी हम जानित है, खाए मके खावा ओने के बहिनी देइत है हम। हमसे एक्कौ आखर नाय बताई बहिनी, जो कहा रामो राम एक्कौ आखर बताई हुए हमसे। दोनों जनी पहुँच गई ने पातकी। बहिनी बड़की जीजी कुकुर थोरो भई हैं। अरे चलो बड़की जीजी, गुस्सा थूक दे बड़की जीजी, इतना रसी नाय पड़े चाही पूजा पाठ में है। हाँ, नाय तो नाय बलाई, नाय बलाई, वही जाने उनके काम जाने। हम तो बलाए के ले चलते ही अपने साथे, कुछ कहिए तो हम कह दे अपने साथे मामला है। अब बहिनी, अबहीं तो नहानो धोए ना है, नहाब धोउब, कपड़ा लत्ता पहिरब, बार बार झाड़ब, तंची मेकअप सैकअप करब, तब तो चलबे। अरे दीदी, जा हम खड़ी है 2 मिनट, जा फटाक से नहाए धोए के आवा। चला तुम ठीक बा बहिनी, जब इतना कहा था तो हम चला चलत है, मुला तोरन कहे पे चलत है, बताई देत है। अरे हाँ हाँ दीदी, हमरन कहे पे चलत है, चला। भतार काटो नहीं के, अब तो आखिर हमका कहीं ना है। अब बहिनी बड़की जीजी मानी गई इतना चिरौरी मिनती के हम। हाँ बहिनी, ना तो गौनइयो नहीं के गा, यही हमारा बड़की जीजी जिद्दियाए के लई जात है। अब बहिनी और केहू गौहिन बजाइन ना आवत। हमरे बहिनी पूरे टोला भरे मा बड़की जीजी हई जेकरे गावे, नाचे, और बहिनी ढोल मजीरा कुल बजावे, भजन, कीर्तन, सोहर, बियाह, चाहे जवन की चीज हुए बहिनी, कुल मेर के इनके गौनई आवत है। चला हो बहिनी, आई गए हम तैयार होई के। अरे आइयो बड़की दीदी, चला, चला, चला बहिनी। अरे हो देखा, मोटका दुलहिन तो आई गई। आ बैठा दुलहिन, बैठा। आए तो गए ना बूढ़ा, मुला हमका बलाए रहू है, जनउआ दिया रहू है, जोने आई गए। चटकिलिया के कहे पे आ है, तोरा सबके शिव चर्चा में ना आया है। अरे बड़की दीदी, हमरे गलती को माफ कर दे बड़की दीदी, हम भुलाई गए तुमका कहे का। अब बहुत आज हमरे जियरा के बहुत बवाल रहा बड़की दीदी, दौरा धूपी में भूल ही गए हैं। चार दाँव तो हमका दौड़ दौड़ बाजारे जाए के पड़ा कुल सर सामान लावे की ताई। हाँ, चला बड़की दीदी, अब शुरू करा शिव चर्चा का कुछ भजन कीर्तन। काहे बड़की दीदी शुरू करें? बटोरिया तो, बटोरे तो हवा खाई अब मेहरारू। काहे ना शुरू करती बहिनी? अरे बड़की दीदी, अब गुस्सा थूकी दा, पूजा पाठ के समय हुए तो ना रिसी पड़ जा, गलती होई गई, माफी मांगत हई। अरे गाओ रे मोटकी दुलहिनिया, गाओ काठू भजन कीर्तन बढ़िया। काहे ना तू ही ना गाई दे तू बूढ़ा, बैठी तो हो कब सब जनी हाथ जोड़ जोड़। बड़की जिज्जी के भरोसे अब ना आए होई तो के गावत। अरे काहे ना आए हो तू बड़की जिज्जी, हम भेजइन वाले रहे तो गदहरा का, तो मुला के गदहरा ना मिलत रहे हैं, तो हम कहे ललकी दखिनाही चली जाए बलावे, तो नन तू आई नहीं गऊ जिज्जी। अरे रह दे उधर, हाँ बहिनी, अब मैं आई गई तो 20 मिनट का बतूनी तोरे आवती बा। नाही बड़की जिज्जी फुरे कहा था, जान ला कि भोलेनाथ का कसम। चलो बहिनी, भोलेनाथ के कसम खाई लू तो कुछ कहे के जरूरत ही है ना, ना चाहे बलावत बा, बलावत बा हमका, चाहे ना बलावत बा। अब आई गई भोलेनाथ के महिमा से, तब गाओ बजाओ भैया जोन हमारे योगी के। ओ अगल बगल में चर्चा होला, अच्छा लागेला, हो सासू देखिए तू चर्चा में का का लागेला, हो सासू देखिए तू चर्चा में का का लागेला, हो सासू देखिए तू चर्चा में का का लागेला, फूल लागेला, अगरबत्ती लागेला, हो बउहर चरचा में खरचा खूब लागेला, हो बउहर चरचा में खरचा खूब लागेला, हो बउहर चरचा में खरचा खूब लागेला। हो दया कृपा करिया हमरे भवनवा में, चर्चा कराइब अंगनवा में ना। हो दया कृपा करिया हमरे भवनवा में, गुण गाए है ई कुल। भंगिया धतूरा बेल पतिया चढ़ाइब, राउरे शरण में भोला जिनगी बिताइब। भंगिया धतूरा बेल पतिया चढ़ाइब, राउरे शरण में भोला जिनगी बिताइब। अरे उतरा बहिनी, कुछ चाह पानी का बंदोबस्त किहे हऊ? हम वैसे आ हई भी, चाह नाई पिए हई अपने घरे। अरे बड़की जिज्जी, परेशान ना हो, कुल चीज के व्यवस्था करे हई। हाँ, समोसा मंगाई हई बाजारी से, गए बा बिटिया हमार लावे गरमा गरम समोसा, और चाह बनवाई दियत हई। चला बहिनी, हमका कम से कम 10 ठो समोसा दिहू। हाँ, हमरे मारे भूख के लाग बाटे। अरे हाँ, हाँ जिज्जी, काहे ना, पेट भर के खाई लो जिज्जी, ते जेतना खाए के मन कहे अघाई के एकदम। हाँ? अब बहिनी झिनकू के बप्पा के संती समोसा हमका दे दिहू, काहे के घरा कुछ बने ना है यही, तो वो बेचारू का खइहैं। अरे जिज्जी लिहे जाओ। बतावा बहिनी, जिज्जी तो आई के घटवाई लियत ही हैं, अपना 10-15 समोसा खाए लेइहैं, और बहिनी गठरी बांध के लइके जइहैं। अब बहिनी जिज्जी का लाज शरम कुछ हइये ना, नियत ना सोचत ही कि टोला भर के मेहरारू जुटी बटुरी हैं, बे काव कहिहैं। कहाँ रहत, कहाँ आपन जात जनावत रहत ही। अब ये उतरहा बहिनी, देखा भाई, हमका तू पहिले से बलाए वलाए रहू ना है, और जनउआ देहे होतू तो पहिले से हम कुल फल फ्रूट का व्यवस्था कइके लइके आए होइत। अब मोला बहिनी ये देखा, 2 ठो रुपया ला है आरती में डाले ताई, और हम कुछ व्यवस्था ना कर पाए इतनी जल्दीबाजी में है। अरे चला बड़की जिज्जी, कउनो बात नाई ना, भगवान के नेवता 2 रुपया बहुत बा। बस प्रेम से भगवान का अपन भजन कीर्तन कर ला, उहे उतना बहुत है। ए बहिनी, हम देखी त जौन है सब मेहररुआ आवत ही अपन के फल फ्रूट लइके आई है, केला लइके आई है, के सेव लइके आई है, के आम लइके आई है, के बहिनी लाची दाना लइके आई है, और के बहिनी मूंगफलिया लइके आई है। मुला बहिनी हम बाजार हाट जाई न पाएन। अरे बड़की जिज्जी, ओके हमें कउनो माख मलाल नाई ने, बस हमरे समय पर पहुँच गऊ मौके पे। हाँ, ना तो मैं आज जान ला भजन कीर्तन क्यों ना करे वाला रहा। बोला बोला भोलेनाथ की जय। करे दखिनाही, मना करत बा, हमहू अपने चिंकी उंकी के बुला लेई का? हाँ, उन्हें समोसा वमोसा खाई लेइहैं, यही बहाना चाह वाह पी लेइहैं। अरे ललका जिज्जी, हमरा मन करत बा, हमहू अपने कलुआ के बुलाई लेई। हाँ, उहो समोसा खाई ले, चाह पी ले, और जान ला कि बड़ा खुश हो जाए कलुआ हमार। मुला तो बुलाउबे कैसे करी, के देखाते नाई ना। अबे अपना उठ के जाई तबो नाई ठीक बा पूजा पाठ छोड़ के। और ललका जिज्जी उहे तो बतिये बा, कैसे अपना चलीन जाए। ये ले, दखिनाही, फोनवा नाई लाहे, ला फोन कइ दिए। हाँ जिज्जी, फोन लाहे, फोनवा तो लउबे ना किया ना, तो फोनवा कइ दिए तो कुल आई जाते गदहरवे। हाँ, यही बहाना खाए के पाई जाते उन्हें चाह समोसा और मिठाई उठाई बहिनी अलग से पहुँचे। बहुत फल फ्रूट चढ़ा बा उतराही किया। हाँ बहिनी, जितनी मेहररुआ रही कुल लइके आ हैं प्रसाद। ए बहिनी, तब की गए रहन है भाई, 2 महीना पहिले गए रहन बहिनी हम उनके किया पछुआहा किया। तब का बहिनी एक एक दोनिया प्रसाद दिहे रही हैं। और बहिनी दू दू ठो केरा, एक एक ठो सेव और एक एक ठो अमरूद और आम बहिनी एक एक ठो। और हमका भतार काटा बहिनी एक ठो केरा दिहे रही हैं। बहिनी हमहू तो उतने दिहे रही रे, दखिनाही तोहरिन केतना। हमहू बहिनी कम नाई है। हाँ, वहीं खड़ी रहन है, और एक प्रसाद लेन लुकवाए। कहेन बहिनी हमहू प्रसाद वाला, बहिनी दोहराए दोहराए पर लई लिहन हमरे से। हाँ, ललका जिज्जी, हमहू तो वैसे कह रहन, दोहराए के लई लिहे रहन है। हाँ बहिनी, बताओ, हमें सबका थोड़ थोड़ प्रसाद, सबका ढेर ढेर प्रसाद।